का हो, तू खोद लई का तोहरा ली? नाही हो, ऐसे देखत रहे हो। हम तो सोचे कि खोद लई, यहाँ तरीके के नूरा है। नाही, के खोद नाही लई हो, बस देखे ही आए रहे, सही बा कि नाही लई। अरे चला, नहाई आई, कुछ जौन पाप करे धोई लेता, पुण्य कर लेता। हाँ भैया, मजे बिना हो गवा यार, नहावन करे। ई तो जिंदगी भर का है भाई। हाँ, ई तो जिंदगी भर खाइए यार। ई तो जीवन भर यही करबे, खेती बाड़ी। हाँ, खेती बाड़ी तो बाड़ी काम। चला, चल दे हो, कल चलबे? हाँ, ठीक बा, तब कल चला जाए। तो मान चला कि 10-11 बजे चला। हाँ, ठीक है, 10-11 बजे आराम से निकला जाए। काहे, हमहू काम बाटे, थोड़ा कैली काम। हाँ, हाँ, ठीक है। ठीक बा भैया, तैयार रहे, हाँ? हाँ, ठीक बा, कल तैयार। चला होई, उसके बाद दर्शन वर्शन कई बढ़िया से। देवी के दर्शन कई, मेला वेला देख के तब मेला वेला देख के, हाँ। चला। ठीक। ठीक, काम कैल अपना। हाँ। चला जी भैया तब। हाँ, हाँ। हमहू तैयारी वैयारी करी, पैसे वैसे के जुगाड़ करी, तब चली देवी के दर्शन करे। का हो भैया, चलबा न का यार गंगा नहाए और देवी के दर्शन करे? का यार? अबे तक तू घास चारत, हमसे अब बताए रहे न कल तो हम कि चला एक नहावन करे। हाँ यार, जान तुम्हार घास है, तुम चार ले थोड़ा 10 मिनट तक। चला तो तैयार हो, जल्दी लेट होता यार, पैदल ही चले बे। यार मेरे ध्यान ना आए, तू कह रहे तैयार तो ना आई। हाँ। अच्छा फिर आज घर तैयार हो, पहले तब चले। चला तो तैयार हो ले, चला जाए जल्दी से। चल। चला, चली। चलो, सब तैयार हो गए। भैया। हाँ, हाँ, चला भैया। चलो, चलो, ये पकड़े। अरे, पैसा ले ले। ले ले, पैसा वैसा ले ले। चल। चलो, चलो, चलो। का बताई भगवान, हे भगवान, इतना दुख दिए है कि इतना छोट छोट बड़के लड़के खाए भी परेशान है। जब संकट दिए है प्रभु, हे नाथ, हे माई, कैसे दुख दूर कर तू, हे बजरंग बली। आज तीन रोज दाना खाए होइए, ना लड़किया पानी पी के जिए। ए बाबू, ए बाबू, खाना दे बाबू। अरे भैया, कहाँ बाबू, खाना दे बाबू। कहाँ बा बेटवा? देखा भगवान चाहिए क्या है कि जौन मर्जी वही होए हे भैया। बाबू, बड़ा तेज भूख लगी बाटे, कुछ होत दे। कहाँ बा बेटवा, जा देखा घरे में कुछ बा हो तो खाए, और का बताई, घरे में तो एको दाना ना है, का किया जाए। कुछ ना है बाबू घरे ओरे में। ना इन्हें तो राम राम करा भैया, पानी पी ले, पानी पी के अपन बैठे है, देखत है बेलना सेलना सब वैसे परा फेंके पवारा, का करी जाए जब दाना ही ना इन्हें, रोटी के कौनो जुगाड़ ना है तो का होए। न देखत है तोहार तो तोहार, तू तो कुछ बड़वार है। बहुत भूख लाग है, देखत है ना, लड़के परेशान बाटे बेचारा। शायद बहुत भूख लाग बा, खाना वाना नाहीं खाए। चला भैया, कब जाब कतौ भीख सीख मांगब तो दे बेटवा, बैठे रहा। घरा कुछ नाहीं बाटे। बड़ा तेज भूख लगी बाबू। रुका बेटवा, अब देखा हमहू से डोल ना यार, का करी अब। गोड़ हाथ इतना बिगाड़। ये भैया थक गई, अब हमसे न डोलाए। ए बा भैया, इतनी झोपड़ी दिखात त बा, चला वहीं दाना पानी कई लेवा जाए तब। बोले बहुत थकाए लगे, चला भाई। हाँ भैया, एकदम थकाए लगे, देख पैरों एकदम दर्द करे लाग। आओ चला। चला आओ, ये झोपड़ी दिखात त बा। दुख करते लड़कन के, कतौ भेज देते ना। पालागी बाबा। पालागी बाबा। भैया, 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 कुछ रे, कहाँ जात है बचवा? अरे बाबा, बाबा, गंगा नहावन करे जात रहे हमसे, बहुत थकाई लग गई। थकाई लग, बैठा भैया, आराम करा, लेकिन बाबू। देखत है ना, ना लड़का बेटवा। बाबू। हाँ बाबू। बाबू, जान ला बाबा, पियास बहुत तेज लग गए, जान इतना दूर से गंगा पहुँचे पैदल ही आवत है। पैदल ही। ए बाबू। जा भैया, पानी ले, नल बा, वहीं से भर लिया यार भैया। पानी पिया, हमरे हिम्मत ना, ना। ए भैया रे, पानी लेता। ले आ बेटवा, ले आ, ले आ, पानी ले आ भैया। दाना वाना बा कुछ यार भैया, चला कुछ ले है भैया। हाँ, हाँ, अरे देखा ना, ना, लड़किया परेशान है बेटवा। निकाल है, निकाल है, देख। ए, देखा ना, ना, लड़किया परेशान है, दाना पीना। हाँ, हाँ, अरे बाबा, ले, ले। ले आ भैया, पनिया भैया, हम दे पानी। हाँ, ठीक बाबू। हाँ। अरे बाबा। हाँ, दे भैया, दे, दे। यही दे भैया। दे दाना, देवी तोहार कल्याण करें भैया, देवी माई भगवान बजरंग बली तोहार। ले बाबा। बड़ी पुण्य होए बेटवा, बड़ी पुण्य होए भैया। ले छोटू चबा। तू सबे चबा। ले भैया। ले। अरे तो का लई जाबा ए भैया? अरे बाबा, सब जने एक साथ में पानी पी ले, हमारा पेट भर जाए। ले भैया। ले भैया। चला, ले। चला भैया, तब चला जाए। अरे बैठा यार, चलते यार। चला यार भैया, अब चला जल्दी चला जाए। अरे बैठा यार, चला ना यार, बैठा। चला आवा, चला जाए जल्दी से। बैठता है यार। चला आवा, चली जल्दी से। ना फिर हम जाते ही तब। जा भाई, तुम बिना सेवा करे हियाँ थोड़ी जा। पानी पीबा बाबा, ले। अरे भैया, तू पहले पनिया पी ले, तू। ला, हम पानी पी लेते, ला तू पिए। भैया, तू तो पानी पीबे, हला। वाह, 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 वाह। हला भैया, तू। वाह, ये सब। और लेबे? वाह, ये सब। हाँ, हम पिए थे, तू सब पिए थे, हम पिए थे। ला, भैया, जाओ। जा बाबा। ले। बाबा, हम सीधा पानी कुछ लेहे बाटी और घर में हम जात हई और बनाई कुछ लेके आवत हई। ए भैया, बनउबे का, तू जात है दर्शने, जा। नहीं बाबा, हम बनाई के लेके आवत, कितना टाइम लगबे करे। जा भैया, भगवान तोहार भला करे, जा। भैया, सब्जी ज्यादा बनाया रहता। मेरी किस्मत में कुछ नहीं बाबा, नाम सुन कर के तेरा आया हूँ, डाल दे भीख मेरी झोली में, अब तुझे आजमाने आया हूँ। मेरी किस्मत में कुछ नहीं बाबा, नाम सुन कर के तेरा आया हूँ। डाल दे भीख मेरी झोली में, अब तुझे आजमाने आया। अरे यार। मेरी किस्मत में कुछ नहीं बाबा, नाम सुन कर के तेरा। एक बस हम वो छोड़े रहे, हमसे पहले ही आए पहुँचे हैं। जौन कि हमसे पहले चला रहे। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का, ओ साथ देती नहीं है किसी का। ला बाबा। अरे, भगवान तोहार भला करें बेटवा। ना, ना, लड़कन के उधर भक्त है। देवी माई तो है। सुबह पानी लेता है। लइया भैया, लइया। लइया। नहीं है किसी ले पानी। नहीं, नहीं। क्या भरोसा है। खा ले भैया, खा ले। खा ले भैया। हर तरफ शोर अब तुम्हारा है, सच कहूँ जोर अब तुम्हारा है। देखत ही हमसे पहले भाई, भाई, चला गया। अब तुरंत सोच चला गया। दीन दुखियों का तू सहारा है, पापियों को भी तूने तारा है, पापियों को भी तूने तारा है। ऐ शहंशाह मैं तेरे दर पे खड़ा अपनी फरियाद लेके आया हूँ, डाल दे भीख मेरी झोली में, अब तुझे आजमाने आया हूँ। मेरी किस्मत में कुछ नहीं बाबा, नाम सुन कर के तेरा आया हूँ। डाल दे भीख मेरी झोली में, अब तुझे आजमाने आया हूँ। मेरी किस्मत में कुछ नहीं बाबा। लौट कर अब न खाली जाऊंगा, हर खुशी दर से तेरे पाऊंगा। लौट कर अब न खाली जाऊंगा, हर खुशी दर से तेरे पाऊंगा। मुझको तेरा सहारा मिल जाए, फूटी किस्मत मेरी संवर जाए, फूटी किस्मत मेरी संवर जाए। बाबा, ऐसे हो जाते पैरों में थे। ना भैया, का पैरों में जब बुढ़ाई तो अच्छा हो भाई, ठीक है बा। भैया राम राम। राम राम भैया, राम। अबे भैया, हम तोहका देखे गंगा स्नान करत रहा। हाँ भैया। अरे भैया, हम गवई ना ही यार। गवई ना रहा? हम भाई साहब देखे, हम जब देवी के दर्शन करे जात रहे, तू दर्शन के लौटा रहा देवी के। अरे यार, बात का है? हम यही लपियान है। कौनो जादू हो तो ना सीखे है? तू कंफ्यूजन होत हो बा, और क्यों होए? नाही, तू ही रहा भैया। ए भैया। हाँ, तू ही रहा भैया। कबाहत जिन करत जा। हाँ बाबू। सेवा से बड़ा कौनो धर्म नाहीं, कौनो देवी देवता नाहीं है, जाना? हाँ, हाँ। ये भैया उतनी पुण्य लाई ले हैं, जाना? हाँ, उतना धर्म कई दिए, उतनी सेवा के, सेवा से बढ़ के कौनो धर्म नाहीं। लेकिन भैया, हुआँ दर्शनो करे के नहीं रहे। हाँ, रहा होई ही, इनकर आत्मा देवी के हियाँ गंगा स्नान के, इनकर आत्मा बजरंग बली भगवती माई के दर्शन किहिन, इनकर आत्मा हुआँ पहुँच नाही गई। कौनो बात है इनमें जरूर। कुछ ना बेटवा, ये सेवा जौन करते हैं हमार सबके दीन दुखिया के। कौनो राज वाज में जरूर हम तो इनका देखे भैया, दर्शन कई, देवी दर्शन कई निकलत रहे हम। फल दे दिए हैं भैया, शांति रहा, ये कतौ ना आए हैं, हम बतावत है, हमरे बातें की विश्वास करे। सेवा से बढ़ी कौनो धर्म ना नहीं भाई। हाँ। है ना? हाँ। सेवा से बढ़ी कौनो ना है। दे भगवती माई इनकर आत्मा हमार सब गरीब के सेवा केहेन, इनकर आत्मा वहाँ पहुँच गई। गंगा स्नान के इनकर आत्मा देवी के दर्शन किए, इनका माई भगवती या बजरंग बली इनका उतना फल दे जिन भोलेनाथ। एकरे मतलब हमका घमंड करब कौनो जरूरी ना है। भैया, घमंडी। घमंड से अपने नाश होत है। हाँ, घमंड न करे चाहे, घमंड भगवान का हार है ये भाई। अब आज के बाद हम और का ये तो माई बाप के सेवा करब। हाँ भैया, सेवा से कभो वंचित जिन के, सेवा से बड़ा कौनो धर्म हो ही नहीं। ये बेटा।